नींबू के अचार हो बनौले बाड़ी, खा ले बबुआ, ए खा ले बबुआ। नींबू के अचार हो बनौले बाड़ी, खा ले बबुआ, अरे खा ले बबुआ, अरे खा ले ना बबुआ। नींबू के अचार हो बनौले बाड़ी, खा ले बबुआ। बड़की जिज्जी, अये बड़की जिज्जी। यह देखा, कनो आके टपक पड़िन, भतार काटिन। राम दे, तोसे सबे बहनी बताइत है, कबो हम छठे छवासे कौनो चीज बनाइत है, अनोखी चीज, कौनो न कौनो आके टपक पड़ा थिन। और जब वहाँ देखी ना, तो बल्ला सा आँख निकाल लेही, मुँह बाई लेही, कही, "का बनावत या जिज्जी, का बनावत या? तिनची खमौची खाए दू, हमके बड़ा नीक लागत है।" जानू बहनी, यह कुल काम बा इनका सभी के। हमरे टोलवा मोहलवा के मेहररुए, राम दे तोसे सबसे का बताए बहनी, अरे, एस ललचही हिन, एस ललचही हिन कि पूछा जिन। और जो उन्हन कौनो चीज देख ले, राम दे तोसे सबसे बतावत ही बहनी, अरे, तो बिने कहे तोहार पेट पिराए लगे, नजर लग जाए पक्का बा। यही के मारी बहनी हरे, हम इन्हन के सामने कुछ खाई तो इतना है और न बनाई, या तो अपने ही आंगना में बनाई, या तो छते पे बनाई थे, कौनो चीज बनाए के रहा था, अनोखी चीज, और खाए पिए के रहा था, तो अपने वही घरे में बैठ के खाई लेई थे। और जौन हमरे टोलवा में थे ललकी बा बहनी, ललकी, ओकर नजर ते एकदमै खराब बा है, महा ललचई और टोनही मेहरारू बा है। अरे बड़की जिज्जी, अंगनवा में हऊ का? यह देखे इनके भतार काटो के। हाँ ललका बहनी, ई अंगनवा में हई। का भ? कौनो काम रहा का? कौनो काम हो त बतावा, आई बहर में। अच्छा ठीक बा, खटिया बैठी रहा, बैठी रहा, 2 मिनट हम आवत है। नाही बड़की जिज्जी, का करे तू कष्ट करबू, तू बैठी रहा, हम आवत है, हम ही आवत है अंदरवा। ऐ का बताई बहनी, जौने चीज के डेरात रहे उहे होता है। चली आवत अंदरवा। अब त ललकी देखे हमार कुल अचरवा, मारे एकदम टोनवाए दे, टोनवाए। हाँ, का करी, कुछ समझ में नहीं आवता। ए भैया, अरे तोसे सबसे का बताई, एकदम मंगतिन हो, मंगतिन ललकी। अरे बड़की जिज्जी, कौनी ओरी हो तू? ना देखात हो, अतना बड़ा घर बनवाए हो, पता नहीं चलत कहाँ हो। ऐ भले न तोहे देखाई पड़ी, भतार काटो, मंगतिन यू। बड़की जिज्जी, कहाँ हयू? दिखाई नहीं पड़त हो। आओ ललकी आओ, ई पुरु बोरिया तो है, इधरिया चली आओ। अच्छा, यह बैठी ही मोटका जिज्जी कोनवा में, तब तो दिखाई नहीं पड़त रहीन हमके। अरे नहीं हो ललका, यही घरवा में तो है, ऐ तोके पता नहीं कहाँ से नहीं देखात है हम। आ बैठी थे तोरे समनवा। ऐ का बताई बड़की जिज्जी, तोहे तो पहले हम बहरवा हेरे है सगरौ, तब पता चला है कि बड़की जिज्जी हुई घर में बैठी बाहिन। अतना बड़ा घर बनवाए हो, पता नहीं चलत कौनी ओरी बैठी हो। ऐ तोहार बहुत बड़ा घरवा बा बड़की जिज्जी, तोहे घरवा में हेरे के पड़ गए। बहुत बड़ा घर बनवाए हो। ऐ भक्तू ललका बहिनी, तोहू जस बतियावत हो, कतना बड़ा बा हमार घरवा। अरे बड़की जिज्जी, कौनो हम गलत नहीं कहत है, हमरे सबके घरा से तोहार घरा बड़ई बा है। हाँ बहिनी, उ तो है ही हो, थोड़ थाड़। अरे बड़की जिज्जी, ई का कुल फैलाए हो हो? नून, तेल, मसाला, नेबुआ, छिछवा ले इधर करे हो, ई का बनाई रही हो? अचार अचार बनावत या का बड़की जिज्जी? तोसे का बताई ललका बहिनी, इतकी बेरा तो नेबुआ हमार खूब फरा रहा ना बड़ा बड़ा पेड़वा में, ती मारी हमके लिया बनाई दिया अचरवे। ऐ का बताई ललका बहिनी तोसे, एस फरा रहा, एस फरा रहा कि पूछा जिन। और आजकल नेबुआ केहू खात पियत नहीं, तो ओस बेचाबो नहीं करते, तो पैसा कौड़ी उतना मिलत नहीं, तो का मंडी लेके जाए इतना दूर, जितना बिचात नहीं, उतने किराया भाड़ा हो जात है वो ललका बहिनी। तो वही पेड़वा में बहिनी कुल मार लटका रहा, ऐसे गिरत रहा, तो हम सोचे कि लावा अचारे बने दी, जानू ललका बहिनी। तो ललका बहिनी ये एक भरनिया भर के बनाए हैं और ये रच के डब्बा में बनाए और ये जो रखे कटोरवा में, वहाँ कोनो डब्बा में भर देबे। साल 2 साल के छुट्टी होई के बहिनी, के बनावत है कुल चीज जनबे कर दूँ, बड़ा मेहनत लगत है, तो यही नाते बनाई दिया, अब छुट्टी होई के 2 साल के। ए जानू ललका बहिनी, ई नेबुआ का अचरवा ना खाए में बड़ा नीक लागत है हमके, और फायदो करत है हो, बहुत बढ़िया। हमहू बड़ा नीक लागत है बड़की जिज्जी, नेबुआ का अचरवा एकदम चटकारे रहत है, पेट ओट में कोनो दिक्कत रहत है सही हो जात है, बहुत अच्छा लागत हमके। ऐ हाँ हो ललका बहिनी, केस न नीक लागे, ई नेबुआ का अचरवा बहुत फायदेमंद हुए ना, खाहू में अच्छा लागत है, फायदे वाला चीज हुए, तो लोग खाबे करथिन। ऐ हाँ जिज्जी, सही कहत हो, बहुत फायदेमंद वाला चीज हुए, चाहे जौने मौसम में खा, खाना खाए बैठे एक कतरा ले ले, एकदम चटकारे खवाई जात है। अरे ललका बहिनी, कैसन आऊ है, बतावा तो, कोनो काम रहा का? देखा हम बातें बातें में भुलाए गए तोसे पूछबे। अरे नाय बड़की जिज्जी, बस वही जौन तू अपने स्वेटरवा में बनाए हो डिजाइनिया, तो हम सोचे बड़की जिज्जी से पूछ ले, हमहू अपने स्वेटरवा में वही डिजाइनिया डाल दे। बड़ा नीक लागत है जिज्जी तोरे स्वेटरवा डिजाइनिया, बहुत अच्छा लागत है हमके। और उ तोहरे स्वेटरवा डिजाइनिया हमके बहुत नीक लागत है, यही मारी हम सोचे हमहू अपने में बनाई ले। अरे ललका बहिनी, उ ललके स्वेटरवा में जौन बा डिजाइनिया हमरे, उहे? हाँ बड़की जिज्जी, हाँ, हाँ, उहे डिजाइनिया। अरे ललका बहिनी, कैसे तोहे नाई आवत है? अतना सरल डिजाइन बा बहिनी, एक आध दाईं बनाई के देखा, का जाने बन जाए तोहसे। राम दे जाए, अतना सरल डिजाइन बा, तोहू भला भाई पूछे आऊ ना कि बनाई ली देख के। ऐ का ओमा कोनो पढ़े लिखे बा बहिनी, देख ले जैसे जैसे डाला बा फंदा वैसे वैसे बनाई ना। ऐ का बताई बड़की जिज्जी, हम कतनी बेर से उही बाझी है, हमसे बनते नाई बा है, तो हम सोचे बड़की जिज्जी से जाए पूछ ले कैसे बनाए हैं। हाँ हो, एकदम सुलगा दे जा, हमरे समझे में नाई आवत कैसे कैसे बना बा है। और तू बनाए हो, तोरे लिए सरल बा है, और हम उन कब से बाझी है, हमार दिमाग के नाम काम करते कौने ओरी कौन फंदा डाले बा है। ऐ तोहसे का कही बड़की जिज्जी, भगवान तोहे सहूर गुण देहे हैं, तोरे हाथे में कला बा है, तोहरे हिसाब से 5 मिनट खाली लगे। चल तू हमें बताई दे तू, हम बनाई ले, तब से परेशान है। ऐ चला बड़की जिज्जी, हमके बताई दे, हम बनावत रही, तब तू आवा अपन अचार उचार बनावा जौन बनावे के होई। अच्छा ठीक बा ललका बहिनी, तू चला, हम यही कुल धई होई के आवत ही अचरवा उचरवा, नहीं जनबे करत हूँ ना, कुकुर बिलार बाहन, एक ठे बानर आवत है, परेशान कई मारत है, आए तो कुल उठा उठा के फेंक दे। त तू चलत रहा, हम ई कुल धई होई के आवत है। ऐ हाँ बड़की जिज्जी, एक ठे बनरा आई बा ना, बड़ा आती मचाई देहे बा है। अब घमवा के मारा ही अपने सबके छते पे रहत है, जौन कुछ देखत है तोड़त फोड़त रहत, फेंकत रहत है। ऐ हाँ हो ललका बहिनी, बहुत आती कई देब, अब का किहा जाए जानवरन के। अरे ललका बहिनी, आती त वह दिन कई दे रहा बनरा, जौने दिन हमार ललका ब्लाउजवा लइके भाग ग रहा। ऐ हाँ बड़की जिज्जी, हाँ, वह दिन तो बहुत मजा आई रहा। ऐ भाग तू ललका बहिनी, बनरा हमार दिमाग खराब कई दे रहा और तू कहत हो तोहे मजा आए रहा, मजा। अच्छा तो ललका बहिनी, तू चला, हम आवत है, चला। ऐ हाँ, हाँ बड़की जिज्जी, चलत है, चलत है। हे बड़की जिज्जी, हम एक तोसे बात कही, नहीं करबू त ना? यह देख भतार काटो ललका के, हमें पता बा है, इन्हीं अचरवे मंगबे करही। हैं हो, देखा कैसे मुँह मुँह कर रही हैं। कहो बड़की जिज्जी, बतावा, नहीं करबू त ना? अरे नाही ललका बहिनी, कहा, कहा, काहे नहकारब? ऐ हम कहत रहे ना बड़की जिज्जी, तोहरे नेबुआ के पेड़वा में अगर नेबुआ होए, त एका के टोकरी हमहू के दे दे तू, बनाई लेई त अचरवा, हमके बड़ा नीक लागल खाए में। और तो और बड़की जिज्जी, यहाँ सैती ना घमवा बड़ा अच्छा होता है, तो दे दे तू तो बनाई लेती घमवा में, पता नहीं फिर बदरी उदरी कैले बारिश उरिश होए लगे तो खराब हो जाए। ऐ बोला हो बड़की जिज्जी, नेबुआ देबू कि ना देबू हमके? देखू बहिनी हरे, हम कहे रहे ना, हमरे टोलवा मोहल्लवा के मेहररुआ ऐसे मंगतिन बाहिन, कौनो चीजिया देखी, कही ई हमके दे दे तू, उ हमके दे दे तू, नीक लागता। और देखा ललकी कैसे मांगता। ऐ हट तू मोटका जिज्जी, अगर देख होई तब बोल दे देबे, ना देख बा तबो कहता कि ना देबे। तू तो एकदम चुप्पी साध ले हो, चुप्पी, कुछ बोलते ही बाहू। ऐ बड़की जिज्जी, ऐसा लागत है जना हम तोसे नेबुआ ना कोनो सोना चांदी मांग ली है। ऐ ललका बहिनी, ई नेबुआ मांगती है, नेबुआ। ऐ हाँ बड़की जिज्जी, ऐ दे दे तू एक आध टोकरी, हमहू बनाई लेता अचरवा। अरे ललका बहिनी, तोसे का कही, तू यकीन ना करबू, फरत रहा मारे नेबुआ के, कुल ही पक पक चुअत रहा। हम उठाए उठाए कुल फेंक दिया गड़हवा में, और ये जो नीक बचा रहा, हम सोचे अचार बनाई दे। तोहे और पहले कहे चाहत रहा ललका बहिनी, तो हम दे दे तोहे। अब ना आवे ललका बहिनी, तो कहाँ से दे तोहके बतावा? पहले बताए हो तू या याद दिलाए हो तू, तो थोड़ा ही हमहू बनाए हो तो हम दे दे हो। अब कहाँ से देई? अब ना आइबे त रहे दे मोटका जिज्जी, त का करी, रहे दे, ना आइबे त जिन दे। कोनो फांसी थोड़ी लगात ही, नाही तो हमें लिया के दे दे। हम सोचे होए त दे देबू त बनाई लेब हमहू अचरवा, खाबे। अच्छा त मोटका जिज्जी, हम चलत है जल्दी से, और तू आवा हाली से रखो के, हमें बताए दे तू स्वेटरवा डिजाइनिया त हम बनाई ले, टेंशन एक्खे बना पा है। हाँ, हाँ, ललका बहिनी, चला तू चला, हम आवत है, कुल रख ओख लेते आवत है। देखू बहिनी, देखू ललकी के, ललचैया के, हम कहत रहे ना, देखे तो वहाँ पट्टे से गूलर ऐसे आँख निकाले और मांगे लगे, अब ना आइबे त कहाँ से देई? ए, वो फ्री में पड़ा बा, इतने मेहनत से हम पेड़ पौधा लगाए ही, ये आहिन फ्री में लेवे। ऐ जानू बहिनी, अरे, आपन कोनो चीज रहे ना दे, कहे माँ बूढ़ा बूढ़ा चल रही, और दूसरे कोनो चीज देखे, पट्टा से मांगे, कोनो वो हम ना करे बहिनी। का बताई, बहुत ललचई बा, ललचई के साथे साथे टोनही बहुत बा है। ऐ जानू बहिनी, अबे हमरे पेड़वा मारे नेबुआ के लदा बा, मारे नेबुआ के। और इनके हम देबे ललका के, भतार काटो के, जो लट छिटकाए हैं। ऐ हम कौनो चीज मांगे जाई थे ललकी की यहाँ, तो साफे इनकार दे। अब बताओ हम काहे दे? हैं? बताओ जा काहे दे हम आपन, हमार फ्री में पड़ा बा है। जौन पक्का से मुंह बोल खोल दीन त हम उनके दे दे। जब ए हमके नाय, त हम उनके नाय। जब हमें ये कौनो चीज नाय देतिन मांगी थे, त हम काहे दे? त बहिनी लोगी, भैया बाबू लोग, तोसे सबसे ये रिक्वेस्ट बा, अगर हमार वीडियो हो तोसे पसंद होए, त लाइक कर दिया, अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दे जाए, और हमरे चैनलवा के सपोर्ट कर दे भैया रे। हमरे चैनलवा के नाम हो बनवारी काका टीवी। अगर हमरे चैनल पे नया है, त हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करिए। ए, चली बहिनी, अरे ललकी के बताई दे स्वेटरवा डिजाइनिया, ना वहाँ फिर टपक पड़े।